जय राम। हम संक्षेप बरनवाल स्वागत करत हई आप सबके बीते 24 घंटा के प्रमुख राष्ट्रीय समाचार के साथ। आज के प्रमुख राष्ट्रीय समाचार कुछ यह प्रकार से बा। दिल्ली भाजपा मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल के खिलाफ शनिवार के झूठा कहीं के अभियान के शुरुआत किहेस और एकरे तहत 14 विशेष वैन रवाना किहा गए। प्रदेश अध्यक्ष वीरेंद्र सचदेवा बताएन कि अगले 4 हफ्ता में कुल वैन दिल्ली में 4200 शो आयोजित करिहें, जे वैन में केजरीवाल के कथित झूठ और उनके अपन फैसला पलटे के बारे में 27 मिनट के वीडियो बनवावा गबा, जौन जनता के जगह जगह दिखाए के केजरीवाल के खिलाफ जनता के जागरूक किया जाए। दोहा डायमंड लीग 0.04 मीटर के अंतर से जीते के बाद जैवलिन थ्रोअर नीरज चोपड़ा कहेन कि सब एथलीटन बिना चुनौतीपूर्ण रहा। नीरज कहेन कि बहुत कठिन जीत है, लेकिन हम खुश हई कि हमरे बिना वास्तव में अच्छी शुरुआत है। चोपड़ा दोहा डायमंड लीग में 88.67 मीटर के सबसे बढ़िया थ्रो कई के स्वर्ण पदक जीतेन। एआईएमआईएम प्रमुख असदुद्दीन ओवैसी कहेन, मणिपुर जलत बा और प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कर्नाटक विधानसभा चुनाव में एक ठे गंदी फिल्म आए बा, the Kerala story, ओकर प्रमोशन करे में लाग हा। ओवैसी कहेन, प्रधानमंत्री के जहाँ तवज्जो देक चाही, वहाँ वह तवज्जो कम देत हा। लेकिन प्रधानमंत्री फिल्म के सही मानत हों, तो हम बताए दे चाहित हे कि ई उन्हीं के सरकार के नाकामी अहै। भारतीय मौसम विभाग अगले कई दिन तक बिना कई राज्य और केंद्र शासित प्रदेशन में ओलावृष्टि और भारी बारिश के चेतावनी जारी किहे बा। आईएमडी कहे बा कि 7 मई के हिमाचल प्रदेश और उत्तराखंड में ओलावृष्टि के संभावना बा। एकरे अलावा 7 से 11 मई तक केरल, पुदुचेरी, अंडमान निकोबार द्वीप समूह में भारी बरसात के संभावना बा। डेमोक्रेटिक रिपब्लिक ऑफ कांगो में भारी बारिश के बाद बाढ़ के कारण कम से कम 176 जने के मौत होइग बा। एक अधिकारी के अनुसार गुरुवार के भय बारिश के कारण एक नदी के उफान में आवे से कईयो गांव जलमग्न होइ गए। एक स्थानीय एनजीओ के सदस्य बताए कि बाढ़ से स्कूल, अस्पताल क्षतिग्रस्त होइ गहा, लोग खुले में सोवत हा। दिल्ली कैपिटल आईपीएल 2023 में शनिवार के रॉयल चैलेंजर्स बंगलोर के 7 विकेट से हराए देहे। बंगलोर 4 विकेट के नुकसान पर 181 रन के स्कोर बनाए रही और दिल्ली कैपिटल फिल साल्ट के 45 गेंदन 87 रन के धुआंधार पारी के बदौलत 16.4 ओवर यानी 100 गेंदा में लक्ष्य हासिल कर ले। आईपीएल 2023 में दिल्ली कैपिटल के पिछले पाँच मैच में चौथी जीत है। आज के प्रमुख अवधी राष्ट्रीय समाचार कुछ यह प्रकार से रहा। अपन व अपनन के बेहद ख्याल रखें। अगर हमार पढ़ी न्यूज़ आपके अच्छी लाग हो तो एक अपने मित्रन से ज़रूर शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद। जय राम।